जुरतिन्ना कढ़ाए, जुरतिन्ना। ठीक हौ, तोरे पुरियाए दोनों मिली। हाँ, हाँ। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। ओ देखो का गाई हमरे ऊपर। गिलासा हेरे हेरे ललकी दखिनहिया। आ जीजी पूछो दखिनहा से, हम गिलासा नाई हेरन है। कै ठू लाही हो दखिनहा? आ दादा गिनोई है, एतना पानी हेरत रहन, नाई मिलत रहा और। 4, 4, 8, 4, 13, 4, 14, 4, 16। भत्तरिया के तू गलत गिनत हियो। चार, चार यहरिया है, चार वहरिया है, चार, चार पिछवा। आ जाओ दादा, तोन्हरे हमसे बादी मा बियही बियही आए रहियो, तोन्हन से ढेर तो हम जानित है। देखो, 4, 4, 8, 4, 12। हाँ तो है मने जिज्जी जौन गिनियो है, एतना पाना। जिज्जी हो, 20-25 परिवार है कुल गिनी का घर मा। और बरहे गिलास में काम चल जाई? तो का करी दादा, तू दखिनहा क मलकिन बनाए दिहे रही गिलासा हेरा का, तो खाली 12 ठौरा पाई और गिनत ही 16। आ जिज्जी वही कोनवा धरा रहा, माजा वाजा नाई रहा, और जितना माजा रहा उतना उठाए लाए रहन। दुइ दुइ पतोह घर मा हई, हिचका दाजी मा बर्तन नाई माज जात है। हो तो तू ही दुइ ठो चाही के बर्तन धोए लाए होती हूँ। देखत ही जिज्जी, मने दादा चाही के बर्तन धोम का जात रहा, चार छह गिलास और ले आए होती। हे हमारे जिज्जी, हम जानी कैसन नाई किहन है, मना कहा कि लाओ धोए ली, लेकिन यह सोचेनी कि जो तो आज धोए दी तो जिज्जी, तो बड़कुओ का मेहरारू और नरदहो का मेहरारू दोनों मन पर का पाए जाती कि चाही का बर्तन छोड़ दिया करो, बुढ़िए धोइहैं, हमरे ही लोग का सस्ती। तुहू दखिनहा ना, कमल सही नाई हियो। अब जाए कि तो हम धोई हेरी हेरी। आ चुपाई मारो, यही मा यक्के कक्का दुके दुक्का पी ली, सब कुछ ना जाओ धोवे। जो तो धोई ललका जीजी, तो हम नाई जानित बाऊ, तोहरे ही निउरता हरदम धरा रही, आपन धोए, हम नाई जानित। हे सही त दिमाग लगाए रे, जो तो हम धोई देबे, तो फुरे रोज हमरे ही निउरता धरा रही। हाँ तो मने का जानत हूँ बऊ रही है, यही नाते हम नाई धोएन है। हम धोई दी तो हमरे निउरता परा रहत, और तू धोई देबू तो तोहरे निउरता परा रही। और जीजी तू हमें कहत हू बड़ी अलसही ही। अरे तो तू अलसही कहि दिहन तोहरे खलि गए, तो जा ठावे ठाव 12 जने पहिले दियो पिए, ओकरे बाद माज धोए के लाओ, तो फिर दियई। चुपाई मारो जिज्जी, 12 कपा छानो तू, हैं? ओकरे बाद अब चाहे कोयली का और चाहे बड़कवा के मेहरारू बोला के धवाई दिया। ठीक है, जब गारंटी लेथू तो हमें का। ए जिज्जी, लाओ तनिक भर चीख ली, मीठवा उठवा ठीक है कि नाई? अरे दादा, तू दतुला बहिनी से कम नाई हियो। हाँ, एक चिखैया ये और एक चिखैया बनहु कोनो वर्ष से आ जइहैं। आ जिज्जी, हम चीखा उखा मा बड़ी आगे रहन दादा, और तुरंते देती रहियो। वकील तो दादा जब से दतुला बहिनी आई, तब से वनही चीखत चूखत ही। बहुत दिन होइ गा हम ना चीखन चूखन। कब्बो कब्बो दखिनहिया के बतिया पे हंसी लाग जात है रे। सही बराबर चीखत रही बेचारी। जब से दतुला बहिनी आई, तब से एकर चीखत छूटी गए। अरे चुप रहो रे, चुप रहो। हो देखो, जैसे नौवा लिहन हसानन, तैसे आई गई दतुला बहिनी, आवत ही दादा। हाँ ही सही। हे जीजी हे, एठो कुछ गाना गाओ, एठो कुछ गाना गाओ नंदी वंदी पर की, नाई तो जानत हियो। अरे अब जो दतुला बहिनी आई जइहैं, तो जाए के बूढ़ा से यह कहिहैं कि हमार चुगली बतुआ बतुआ चाह बनत रहा। और जानत हियो, अब बूढ़ा इकुली बुकली ने तब शुरू कर दिया हमरे लोग का। हे हाँ जीजी, अभी कल ये दतुला बहिनी कहत रही कुछ ना, तो बूढ़ा कहत ही, अरे अन्हन जब खाना पानी बनावे, चाह चूह बनावे, तो उनका जाल करो, बुरैया तो करबे करेली हमरे बिटियन का। गाओ जीजी, गाओ, गाओ, कि जने जाने गाय बजाक बनत है। अच्छा रुक जा, रुक जा, गाई था, गाई था, आई जाओ रे, और नजदीक आ जा तब। हाँ, हाँ जीजी, जुरतिन्ना कढ़ाए, जुरतिन्ना। ठीक हो, तोरे पुरियाए दोनों मिली। हाँ, हाँ। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। ओ देखो का गाई हमरे ऊपर। आंगन में बैठला बिरन भैया सोचें, आंगन में बैठला बिरन भैया सोचें, हाय दैया हमका लुटन वाली आई गई, हाय दैया हमका लुटन वाली आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। अरे भौजी लोग, गाय गाय चाह बनाए जात है। अच्छा गाओ गाओ, एक टोक और गाओ तब छानो हाली। घबराए ना, अब की टोकवा मसालेदार रही इनके लिए। गलियन मा बैठला गुंडवे कुला सोचें, गलियन मा बैठला गुंडवे कुला सोचें, हाय दैया नैना हो, हाय दैया नैना लड़ावे वाली आई गई, हाय दैया नैना लड़ावे वाली आई गई। अच्छा भौजी लोग, तो हम गाई था, हमार सुनो एक टोक। हाय रे दादा, अब का सुनइहैं हमरे लोग का है। गौवा मा बैठला कुल देवरवै तहर सोचै, गौवा मा बैठला कुल देवरवै तहर सोचै, हाय दैया संगवा घूमना वाली भौजी, हाय दैया संगवा घूमना वाली भौजी। या दादा रे, जवन जोड़ का तोड़ धरे रही जीजी दतुला बहिनी, हमारो जीजी कुल का जवाब है नंदियन लगे। अरे वह तो हमहू सोची था दादा। भौजी, तो तोहरे ही लोग के नंदी होई, तोहरे ही लोग इतना होशियार आई। छानो चहिया। छानी था बहिनी, रुको। ए भौजी, छाने से पहले दे दे तनी भर चीख ली, केन मीठो ठो कम होता और मिलाई दियो। अम्मा मीठे पिए थी जानत हियो। या देखो ललचाहा का। रुको बहिनी, अच्छा दी था दादा, चीख लो तब ले जाओ। हाँ भौजी, छानो तोहली के एक टोक और गाय दी तोहरे लोग के ऊपर। चूल्ही लगे बैठी तीनों भौजी सोचै, चूल्ही लगे बैठी तीनों भौजी सोचै, हाय दैया दतुला ननदा भला आई गई, हाय दैया दतुला ननदा भला आई गई। का जानत ही, घटाई दी था हमहू। हाँ तो बहिनी, जौने जानो तौने निखा दादा। चूल्ही लगे बैठी हमरे तीनों मिली सोची, चूल्ही लगे बैठी हमरे तीनों मिली सोची, हाय दैया हुक्मा चलाने वाली आई गई, हाय दैया हुक्मा चलाने वाली आई गई, हाय दैया।